हेलो, हेलो, अरे भइया तुम हुआँ पे यहाँ रुको, गाँवे ना आयो, बहुत बेइज्जती होइ जाई। अरे भइया बात मानो हमार, हम जानित हन किस्त बाउंस होइ गई, किस्त जमा करे के है गाड़ी पे, लेकिन गाँव में यहाँ कोई के नहीं पता है कि गाड़ी किस्तन पे यहाँ लेहे हन। तुम भइया वहीं नहर पास मोड़ पे यहाँ रुको, हम सारा पैसा लेहे आ रहे हैं भइया, बस हम जुगाड़ कर रहे हैं पैसा के, 10 मिनट में पहुँच रहे हैं भइया। हाँ, हाँ भइया, गाँवे ना आयो ना, बहुत बेइज्जती होइ जाई। ठीक भइया, ठीक, आ रहे हैं, आ रहे हैं। अरे दादा रे दादा, कहो किस्त वाला फोन कइ दिहिस, तुमरे गाँवे आ रहे हैं ना, बहुत बेइज्जती होइ जात। 2000 रुपया हमरे जेब में यहाँ है, 5000 रुपया के चलो जुगाड़ बनाए कोई सने, ना तो भइया जो है गाँव घर ही चला आई। अरे उदे हगदू बैठे, चलो इनका मुर्गा बनाई चलाई। उदे हगदू खड़े हैं, इनसे लाओ पैसा ऐंच ले। इनका इतना मक्खन लगा देबे, चुटकी बजौते में है, रुपया ना दे दे तो बताओ हमका। अरे हगदू भाई, सुनो यार। का है हो? यूं कह रहे रहन, 5000 रुपया का अर्जेंट हमका जरूरत है, तुम हमका पैसा दे दो। अब जो है उदे यार बैंक ही बंद होइ गए, सुबेरे जैसे बैंक खुली तैसे ही तुमका रुपया दे देबा कि हाँ। यार हम तुमका का बताई यार, कसम खाए वाले हन जो 1 रुपया हमरे पास होए। यार ऐसा ना कहो भइया, हमका अर्जेंट जरूरत पड़ गई न। तुम्हार भाई कबहू गाँव में यहाँ कोई से उधार लेते नहीं, उधार ले में यहाँ बहुत बेइज्जती है, नाम खराब होत। उधर 1.5 लाख रुपये गाड़ी लाए रहन, गाँव में यहाँ 1 रुपया कोई से उधार नहीं मांगेन, बताओ। बात सही कहते हो, लेकिन एक बात यहू तो है, जब है नहीं रुपया हमका तो कहाँ दे दी यार? अब है नहीं, वह बात दूसर, लेकिन हम अपन नाम नहीं खराब करीत हैं, जिसे उधार लीत हैं, टाइम आवे से पहले न उनका रुपया दे देते हैं। देखो। अब हमका जरूरत पड़ गई ना, उधार हम कोई से लेते हैं नहीं यार। देखो, गाँव केरा हम सीधी बात है, गाँव केरा माहौल बहुत खराब है, और एक तो खासकर तुम्हारे खानदानी। उनके में यहाँ हमका न जोड़ो, हमार माहौल सबसे अलग है भइया। रुपया दे दो, तो कहे भीख तना मांगो, तो यू भइया हमका नहीं पसंद है, ये हमारा हम देते नहीं रुपया। नहीं, वह बात सही है, लेकिन हमारे में वह बात नहीं है। जिसे हम लेहन, उका देहन, और गाँव में हम खुदे जाने तो उधार लेव, तो गाँव भर में सबसे बेइज्जती करत कि फलाने को उधार देन, ये खातिर हम कोई से लेते हैं ना। अब जरूरत पड़ गई, तो भइया आज तो हम तुम्हरे काम में, तुम कल हमरे काम में, तो आज तुम हमका रुपया दे दो। जब गाड़ी तुमका जरूरत होए, रात बिरात हमार जरूरत पड़े या गाड़ी के, तुम हमसे तुरंत कहो, तुरंत ना तुम्हरे काम में आए तो बताओ। गाँव में यहाँ चलाई करे थे कि तुम हमरे काम में आए, हम तुम्हरे काम में आए। पैसा यार होए तो दे दो भइया। लेकिन कत्ते तुमका जरूरत है? 5000 जरूरत है अर्जेंट यार। 5000 तो नहीं है यार हमरे पास। कत्ते हैं यार? अब तुमका हम का बताएं, हम देवैया तो नहीं न, हमरे ही जरूरत के पैसा। तुम वापस कब करिहो, यो बताओ। सुबेरे जैसे बैंक खुली भइया, तुरंत दे दिया। बाकी जानत हो, खानदानी में हमार गिनती ना करे यार। अब सुबेरे की बात है। अरे गाड़ी नगद लाए रहन हम। कौन हम रुपया दे दे रहे हो? हमका सुबेरे रुपया मिले के चाहिए 10 बजे। हाँ, हाँ, सुबेरे तुमका लायक रुपया दे दिया भाई यार, चाहे जहाँ से लायक दे, तुम लाओ हमका। हमका ई जरूरत है, हमका भइया जो है, हुआँ देना है। अरे लाओ, देखे कितने हैं? 2000 रुपया हैं। 2000 रुपया हैं भइया? हाँ। ये तुमका सुबेरे न मिली हैं। तुम सो के नहीं जागबे, हम तुम्हरे दुआरे खड़े होबे कि हम तुम्हरे ऊपर भरोसा करके दे रहे हैं, वरना गाँव वाले और तुम्हरे खानदानी के हम शकल नहीं देखना पसंद करते। हम जाने दिन तुम हमरे भरोसा करे थे, हमरे में वो आदत नहीं है, तबे तुम हमका उधार दे दे हो। अब तुमको जान देबे, तुम्हरी आदत है कि नहीं है, तो हमरा भरोसा ना तूरे हो भइया। सुबेरे लाग दे रहे हैं, चले भइया, तुम काम हमार हो जाए ना, बिगड़ जाए सारा काम। जाओ, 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 करो जाके हैं। 4000 रुपये के जुगाड़ हो गया, 2000 रुपया जो है हगदू से ले रहन। अब यार 3000 रुपये किससे जुगाड़ बनाए? अरे, ईदे जो है झगड़ू खड़े हैं, झगड़ू है कि यहाँ जो है उल्लू बनाए दे। अरे, सही है, सही है। अरे, झगड़ू भाई, का हाल चाल? हाँ, ठीक है, वो बताओ। और सब बढ़िया है, तुम अपन बताओ यार। हमहूँ बहुत बढ़िया है। गाँव में यहाँ जो है तुम्हार बहुत बेइज्जती करे वाले और तुमसे जरे वाले, समझो पूरा गाँव तुमसे जरत है, लेकिन हम हैं वो आदमियान जो तुम्हारे पूरे गाँव में तारीफ करी थे न अकेले। अच्छा, ये को जलत ही है हमसे? अरे पूरा गाँव जलत है, कहा दे कि यार सबसे ज्यादा हम रुपया कमाए, तू ही कहा सबसे ज्यादा हम कमाए। झगड़ू भाई उनका 4 दिन भए सऊदी से आए, वही बताओ तो हम बहुत रुपया कमाए, बहुत पैसा वाले हो गए। उनसे हम कहेन सुनो, झगड़ू जितना हियाँ रुपया कमा दे, तुम्हरी सात पुश्तै खतम होइ जाए, इतना रुपया तुम पैदा नहीं कर पाई हो। भैया करी थेन तबे न कमाई थेन, ऐसे कहाँ रखा है? सही के तू काम करते, हम कहेन उदे तुरंते ट्रैक्टर झगड़ू भाई लाए हैं नवा, उदे उनकी दुकान चले, तुम उनकी सरा कहाँ लगा पाई हो? जरूर। और हम कहेन जितना तुम कमा दे महीना में, उतना तो 10-12 दिन में समझो तेल वो खर्चा उड़ाए देते हैं इतना। सही बात है, जले वाले तरक्की करियो तो जलते ही हैं। यार, ये पूरा गाँव जरत है, लेकिन हमरे में वा बात ना है। हम यार कमात है, अच्छी बात है, तारीफें करी देन, कबहू जरूरत पड़ जाए तो कामे नहीं हो। और का भैया? और गाँव में यहाँ जो शर्त लगाइन है कि झगड़ू 1 रुपया कोई उधार नहीं देते हैं। हम कहेन, "यह शर्त तुम हमसे लगाओ, हार ना जाए तो बताओ।" शर्त लगा लिहिन, तब है हम आएन तुमरे तीर। को लगा लिया तुमसे? अरे, वही कहाँ है यार, मुलहे शर्त लगाइन कि 1 रुपया कोई उधार नहीं देत तुमका। हम कहेन, "अब हम ले, तुम जो है भैया, हमका 3000 रुपया उधार दे दो।" उधार की शर्त वाले? अरे, तुम उधार हमका दे दो, हम पूरा गाँव दिखाइबे कि दे झगड़ू जो है हमका 3000 रुपया उधार दीने, खाली गाँव में लेके टहलब, सुबेरे तुमका वापस कइ देब। अब वापस, हाँ, अच्छा, सुबेरे खर्चा ना करे हो, हैं? खर्चा थोड़ो करब, खाली पूरे गाँव में यहाँ दिखाइबे कि झगड़ू भाई दे उधार दीने, देखो भाई। ये दे लियो फिर, ये दे, 3000 लियो। 3000 हैं? हाँ, गिन। हाँ, सही गयो भैया, आप पूरे गाँव में जा रहे हैं, दिखाई जाके हैं कि झगड़ू ऐसा आदमी पूरे गाँव में यहाँ नहीं है। हाँ, जलवा पेल दियो हमरा। ठीक भैया, फिर चल रहे ना, हाँ। पूरे बता दे जाके यहाँ। ठीक। अरे भैया, बस तुम जो है नहर रुके हो। हाँ, इधर पैसा के जुगाड़ होइगा यार, का हम बताए, याद नहीं रहा, वरना हम आके यहाँ तुमका रुपया दे देता, क्या किस्त एको बाउंस ना होए पे हैं। अब यार का बताए, पैसा के तनिक जुगाड़ होए नहीं पा, भूल गए ना। हुएँ मोड़े पे रुको, गाँवे आ जाते हो, बहुत बेइज्जती भैया हो जात। पैसा न लाइन लागे, बस घर ही गए हैं, पैसा उठाए हैं और बस तुरंत आ रहे हैं तुमका पैसा दे। ठीक, ठीक भैया, बस आ गए। यार, 11 बज गए हैं सुबेरे के रे, लेकिन यू पता नहीं मुत्तनमा कहाँ है, रुपया अभी नहीं लेके आवा। देखी का हम फोन करी, कहाँ मर रहा है, पैसा दे दो तो भूलिन जाते हैं। घंटी जाए रही। हेलो। हेलो। हाँ भैया, को बोल रहे हो? मुत्तन, हम हगदू बोल रहे हैं। हाँ, हाँ, बताओ हगदू भाई। अरे यार, वो सुबेरे कह रहा रुपया 2000 वापस कर देबे, वो कहाँ है रुपया? रुपया दे जाओ, हमका यार जरूरत है। तुम्हार यार रुपये ही तो वापस करे खातिर हम यहाँ चले आए हैं। कहाँ चले आए हो? दिल्ली। अरे तो यार, जो हमरे रुपया देउ वापस, तुम दिल्ली का करे गए हो? यार, रुपया तुम्हार लेहे रहन, वही यार कामे में लाग गए। फिर हम कहेन यार, तुमका रुपया दे गए और हमारी इज्जत बहुत प्यारी है, वह रुपया ही कमाए खातिर तो हम दिल्ली चले आए हैं। अबे तू कतने बड़े झूठे है, अतने तू ये झूठ बोल बोल के हम यह हमारे गाँव में कोई रुपया नहीं उधार दिए, तो खासकर तोरे खानदान इनका। साले इतने बेईमान मक्कार हो, झूठ बोल के रुपया ले गए हो, अब रुपया नहीं वापस कर रहे हो। हम कहेन भैया के यहाँ सब खानदानी जो है, वही तो यार बात खराब भी करे। हम कहेन तुमका शकल तब तक नहीं दिखेबे जब तक हम तुम्हारा रुपया नहीं वापस कर देबे। एक आदमी दिल्ली चले आए। तो फोन तुमका रखो, उधर मालिक आ रहा। तुम कब आई हो? अब हम अइबे 1-1.5 महीना बाद। ठीक भैया, हमरे रुपया पठाई देओ। फोन रखो भैया, मालिक आए के बा। अरे मालिक आए के बा, हमरी बात सुनो। ई तो देखो, फोन काट दी, अजीब आदमी है। ले, उ तो फोन काट दी, दिल्ली पहुँच गवा रुपया लेके। कही तरह गाँव में यहाँ कोई के रुपया उधार दे वाला नहीं, भरोसा नहीं कोई करे वाला है। लेकिन का बताए, गलती होइ गई, का फोन लगाई, इनका 50 गारी देबे हम अबेन। करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The number you are calling is currently switched off. You दे लियो, मोबाइलो स्विच ऑफ कर ली, मक्कार नहीं के। ये आवे हूँ गाँव वापस, तब इनका बताइब। एक तो रुपया उधार देउ, तके भीख तना मांगो, मोबाइलो स्विच ऑफ करके बैठ ही जाते हैं। यार, ये मुत्तनवा फोन नहीं लग रहा, पता नहीं कहाँ। अरे। क्या बात है, कहाँ परेशान परेशान जा रहे हो? यार, मुत्तन का नंबर हो को देओ। मुत्तन का नंबर? हाँ। काहे मुत्तन, काहे फोन कर रहे हो? अरे, थोड़ा काम रहा है। अरे, बताइयो, का काम रहा है? अरे, उससे बस ऐसे बात करे के रहे, व्यवहारी है तो हमके बात कर ली। रुपया तो नहीं मार ले गवा? रुपया नहीं यार, रुपया नहीं मारी थी। नहीं, रुपया उधार ले गवा हो तो बताओ, एक जुगाड़ है। हाँ, बता भैया, का जुगाड़ है, बता दो। कत्ते देहे हो उधार? अरे, 3000 ले गवा यार। भूल ही जाओ। काहे, का हो गवा? अरे, वो रुपया लेके भाग गवा दिल्ली। दिल्ली? हाँ यार, बताओ ना कोई की। हाँ। हाँ। 2000 रुपया हमहू दे रहन उधार। अरे यार, उछल्ला ये मारे दे वाला यार, नहीं होती। कसम से आदमी मरत ही होए और कहा कि मर रहन, रुपया दे दो, हम नहीं दीते, लेकिन गलती होइ गई हमसे। रुपया दे देन, कहीं सुबेरे वापस कर देबे। हाँ। गायब हो गवा, फोन करी थी तो बताई दिल्ली में है ना, फोन काट दी, स्विच ऑफ कर ली। वह तो हम मिला रहे, नंबरो स्विच ऑफ बताए रहा है। भूल जाओ, 2-3 महीना बाद यही अब। साला आवे तो की टांगे घुमा दे। तो निकाल, पटक पटक मारब हम। इनका साले कबू मरी है तो एक ये साले हैं नहीं लायक है, इनका रुपया दे वाला नहीं। तो भैया, पिछले वीडियो जो यूट्यूब पर कमेंट करीन है, लाइक, चैनल सब्सक्राइब कर दीन है सब लोग, ठीक है, तो उनका कमेंट पढ़े दे रहे हैं। पढ़ी दो यार। इमा कमेंट है सबसे पहला रवि रचना, ये लिखत हैं, "वेरी नाइस वीडियो अजीज भाई, from Lucknow, full enjoy, well done." अच्छा, बहुत बहुत शुक्रिया। बहुत बहुत शुक्रिया। यहू लिख देते हो कि आप लखनऊ में यहाँ कहाँ से देख रहे हो, पूरा नाम लिख दिया करो, एड्रेस वगैरह, ठीक है? अगला कमेंट है सियाराम कुमार केरा, लिखत है, "अजीज भाई, आपकी बोली बहुत मस्त है, अपने दोस्त को राजनीति बहुत मस्त बताया। हाँ। आप चुनाव जरूर लड़े भाई, हमारा कमेंट पढ़ना।" क्या नाम इनका? सियाराम कुमार। सियाराम कुमार भाई, बहुत बहुत शुक्रिया। चुनाव लड़वाए दो एक बार हमको। इनका लड़वाए दो, इनकी दिली तमन्ना पूरी होइ जाए। हाँ, जब एको वाँटे ना पाए। हाँ, और अगला कमेंट आवा है पूजा यादव के यहाँ, लिखत हैं, "प्रधानी की राजनीति बहुत बढ़िया वीडियो है।" अच्छा, पूजा यादव, बहुत बहुत शुक्रिया। तो और हम बनइबे प्रधानी की राजनीति पे, हाँ, उन वीडियो के यहाँ चैनल का सब्सक्राइब कर लेओ, पेज का फॉलो कर लेओ हमरे, ठीक है? और अगला कमेंट है यूट्यूब चैनल पर हमरे फहीम, लिखत हैं, "भाई बहुत अच्छी वीडियो बनाते हो, अल्लाह ऐसे ही कामयाब करे आपको, इसी तरीके से वीडियो बनाते रहें। मोहम्मद फहीम, लखीमपुर खीरी, मितौली थाना, मितौली कस्बा, मितौली तहसील, मितौली से हूँ मैं।" अच्छा, फहीम। पूरा एड्रेस फहीम भाई लिखिन। फहीम भाई केरा बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है। भैया, आप वीडियो के यहाँ लाइक और शेयर कर देओ और चैनल का सब्सक्राइब कर लो। फेसबुक पर देख रहे हो तो हमारा पेज का फॉलो कर लो, कमेंट करके बताओ यह वीडियो कैसी लगी, तो इका अगला पार्ट फिर से बनावा जाए, ठीक है? और का, लाइक, कमेंट, शेयर।